बिल्कुल। जवन चीज हम हारित है, ओका करे बगैर छोड़ित नाहीं। अरे बाबा, तबे तो हम आपके लगाए। ये जान ले, जब से सुने है कि बुलेट लावत है ना, हाँ, हाँ। ये जान ले, हमरे पेटे पानी ना पचत है। तो ये काम करा, हाजमोला गोली खा लो। ये आते दूसरे खातिर गड्ढा खोदत है, गड्ढा में खुदे गिरत है। अब ढेर के दिमाग ना खराब करा, हम बता देत हई। हाँ, कहाँ पे खोल जा, अगर ढेर उपद्रव करबू ना, बियाने व्यापारी लाग बेच देबो, जाबू सही। कहो हे भगत। कहाँ यार, दोनों जने जात है? तहार सहुर हमका नीक ना लागत, ठीक बा? रहे चले आदमी के टोके के ना चाहिए। तू लपदे टोक दे, मान ला हम दू जन कौनो इमरजेंसी काम के लिए जात होई त। अरे हाय देखा, जैसे तो हमरे टोके तो सब कमाई बिगड़ गया। ऐसा बोलत ही यार भगत, का बताई हम। कुछ भी हो, शुभ कामे के लिए जाए के चाहे, जात रहा तो ओकर टोके के ना चाही। और बताई का तू? अरे कौन शुभ कामे बिना जात यार, बोला कि ना होए अब। ना होए ना तो तोका हम दौड़ाई के मारब, इहो जान ले हा। ए भगत भैया, कहती है, कहो ई बताओ, कौने कामे बिना जात है, जो टोक दिन ना होए, भाई दौड़ाई के मारिए हमका। जात है बुलेट ले। बुलेट है ई चले वाली? नाही, देखे वाली। हमार बचपन के ख्वाहिश रही से बुलेट पे बैठे के, आज पूरा होइ जात बा। कहो भगत भैया। हाँ यार, तोरे जुहाए न ले कबो, दूसरे के ताका झांकी करे। ए, हल्के में ना ले हमका। हमरे तीन भाई के यहाँ बेचब तो एक बुलेट फास्ट खड़ी होइ जाए, ठीक है? हल्के में ना ले हमका। अगर तू भैंस बेच दे ना तो खाओ भी न मर जाए, हो जान ले। कैसे खाए भी न मर जाए? आज तोरे रुपया गया तो हमका जो ना ते बढ़ चढ़ के बोल ना। तो काहे भी ना तू पूछता है, कतो जाते काहे जाना देता हमका सब? अरे जाता ना तो उलट ले जाता है, उलट भाड़ में जाओ, उससे हमसे का मतलब? ये तो इंसानियत के नाते पूछ ले, हाँ, हमका तो कोनो दुखे बेराम में जात हो बे। ये सारे बुलेट ले जाता है। अब तो जान ले, हमरे पेटे पानी न पचे। चली घरे बताई। बिट्टी कम्मी, ए बिट्टी कम्मी, कहाँ बाटू भैया, सुन तू ना, एक गिलास पानी ले आओ, नहीं हमारे हार्ट फेल हो जाए। अरे कहते एक गिलास पानी ले आओ, हार्ट फेल हो गया हमारे। का वो भैंसिया मार दी का? अरे भाई नहीं भाई, चक्का मार दी तोका सबका तो और एक एक चीज जे जलेत रहा तू। ये जान ले बहुत दिमाग खराब है हमारा। ये बहुत हड़बड़ान है साहब। अरे हड़बड़ान न नहीं, जो अपने पट्टीदार हाँ भगत। हाँ। बुलेट ले जाता नहीं गाड़ी। तो का भाव में अच्छी बात या? अच्छी नहीं बताबू, सब बात या है। बताओ तिया, ओए अगर बुलेट लेके आज अगर आई गए दुआरे, हाँ। खड़ी कर लेन, तो ना तो रिश्तेदारी में उनके पूरा नाम हो गए, भगत बुलेट लेहन, भगत बुलेट लेहन। और हमका तो का कहिए, जान ले, आदर्श मान सम्मान हमारा तो कम हो गए। जौने रिश्तेदारी गए है, कहिए बताओ भगतवा इतना आगे निकल गया, ये अबे साइकिलिंग से चढ़ता है। तो काहे ना साइकिल चढ़बे, तब उनका देख के चढ़बे, साइकिल चढ़बे करबे। तो कैसे बोलत या तू, हमार मेहरारू हो कि भगत का है? जब देखो नहीं और उतन बोलत रहा तू। मेहरारू तो है, लेकिन केहू देख के जले के ना चाही। मान लो, यहाँ पे ले लेता, तोहरो हिम्मत हो, तू ले कमाई के, तू देख के दूसरे के जलते रहबे। पागल या का तू बतावत या जलते रहबे? हम ई ना सोचत हई, मतलब हम ई सोचत हई कि इतनी रुपया आए कहाँ? भगत जो ना करत है लेबराना, और लेबराना में इतनी दिहाड़ी ना है ना कि वो 2.5 लाख के, 3 लाख के बुलेट ले लेंगे। हाँ, तो केहू देख के जरत ना होई है, अपन मेहनत पे ध्यान देत होई है। तोरी खान जैसे तू हमका देख के आया जलत हा। पगला गया है का तू? पर एक बात यह है, हम जौन आटे दिमाग लगाउब जरूर, अब भगत का बुलेट ले न देब, चाहे हमका जौन आटे 10, 20, 50 हजार खर्चा ही इनका पड़े, पर भगत का बुलेट न ले देब तो न ले देब। कहाँ बा पैसो जौन इतना उनसे देख के जलत हा, जौन तू पैसवा खर्चा करे के तैयार रहा? पागल या का, एक आध दू भैंस बेच देब, अगर हमका बेचे के पड़ जाए तो। भैंस के तू खवावत है, जौन बेन देबे? तब के खवावत, तू खवावत हूँ? अरे, चरी ना काटे जाए, चरी हम लाई काट के बाली हम, अब उनके देख में तू भैंस बेन देबे। अरे चला ठीक है, ढेर के हमका उ करा जिन, जानती है हम जौन करते ही हमका करे दे बस। हम उनका गाड़ी ना खरीदे देब तो ना खरीदे देब, चाहे जौन आटे जे आ जाए अपने आप का लगा ले। अच्छा, उनके भला होइए तो हाँ, का होए? अरे, तो कौन भला, उनका भला होइए, बताओ क्या, कैसे तू बोलत या तू? दूसरे के भलाई में अपनो भलाई होता है, केहू लेता है बुलेट तो ले दे, तोरे हिम्मत हो, तू ले ले हा। तू जा, तू जा, तू हम जानते हैं, नहीं तो तुम बोलबू दिमाग हमारा हो जाए खराब हो भाई, एक हाथ मार दे, तो काबू दूसरे के चक्कर में हमका मार दे। भैंस तो न बेचे दे बस। हाँ, तू जा, भाग आई से। भैंस न बेचे दे, देख हम जाते हैं। हाँ। बतावा ले, कहाँ यहाँ दूसरे के भलाई, भलाई होत है। बुलेटो ले लेंगे, और चढ़िए, हम तो पैदल चलब ससुरी कहीं। कौनो दिन मांगे जा, तबो न देंगे। हम बुलेट न ले दे, हमका कुछ ना कुछ दिमाग लगावे के पड़ी। काव करी हम भाई? ए भैया, अरे कहत है तनी अगली बगली होइ जाए यार, मंतरवा सही नाहीं जाइ पावत है, नेटवर्क नाहीं पकड़त है सही। हाँ, बगली हुआ तो झारी ढंग से। हेलो, अरे यार, नेटवर्क ही नहीं है, पुई पुई करत रहत है। हेलो। बाबा के जय हो। जय हो बच्चा, जय हो। कहत ही बाबा। एक मिनट, ए भैया, रखा भाई, बाद में करा जब नेटवर्क में पहुँचे तो। का हुआ हो? कहत ही बाबा, आपसे एक जरूरी काम रहन है। अब बतावा यार, कौन काम है? बाबा, काम यह है कि हमरे पड़ोसी जौन है, हाँ, जात हा बुलेट ले। तो कोनो ऐसा खेला कइ जाता बिचो कि वो बुलेट ले तक पहुँची न पाउते। देखा भैया, खेला तो कइ देबे। वो परेशानो होइ जइहैं। बुलेट का, वो साइकिलो न लै पइहैं। बस बाबा, इहे हम चाहते ही, इहे उम्मीद लइके आ रहे, हमार काम कइ दे बाबा, हम सारी जिंदगी जब भेज के तोहरे गुण गाउब। देखा भैया, गुण गाया उ अलग चीज है, लेकिन एहमा 20-25 हजार रुपया खर्चा बा। अब देखा, एहमा 100 ठी जायफर काटे के पड़े हमका, हैं, एक पौआ लवांग चढ़ावे के पड़े, आधा किलो कपूर दे के पड़े, हैं, और पाँच मुट्ठा अगरबत्ती। भैया, एहमा पैसा खर्चा बा, जानता है। ठीक है बाबा, जितना कुछ लागे हम सब देब, 20 ना हम 30 का 50 खर्च देब। हाँ। पर जौन आटे आगे ना बढ़ पावे, उनका एकदम बिलवाई दिया। एक कदम आगे ना बढ़ पइहैं यार राजू, तू हमरे ऊपर भरोसा रखा बस। सही बाबा? हाँ, पैसा की व्यवस्था करा बस तू। ठीक है बाबा, हम व्यवस्था करते हैं। हाँ, ठीक है। आवा यार जल्दी जल्दी, तोहका जितना सहेजे रहे भैया समय से आ जाए। आवत आवत तू बेलवा के बियाह कर जा, बताओ 2 घंटा बाद आया है तू। या ये भैंसिया या। कहो ये यार। हाँ। बड़ी कमजोर देखात है यार, बेला ओला तो ना फेंकत? पागल है का एकदम, एकदम बनी ठनी भैंस या कमजोर लागत है तोहका। अबे जौन चारा कम पाए बा खाए ले तो जौन ने चल ना पावत, इतनी बनी ठनी भैंस बिया हमार। कोरावत तो है कि नहीं? अरे भैया, 5 महीना होइ गया है। जनात तो ना है ना कोरावत क्या है। एकदम पागल है का व्यापारी भइवा? पता कइले कहीं। पता कइले, हाँ। जनात तो है कोरावत क्या है। और का, कोरावत ओरावत एकदम बढ़िया है। ये जान ले, सबसे खास बात हेमा ये है भैया, एक टाइम में 7 लीटर दूध दे, दोनों टाइम मिला के 15 लीटर। कहो। और का, जितने भैंस ना, ओसे ज्यादा तो हम दूध बेच डाले राजू, दुइये साल में। चला, हमका ओसी ना मतलब है, हमहू के लइका के आगे बेचैन का, हमहू इससे लंबी चौड़ी हाँकबे करब हमहू। उहो बेच दे। हाँ, का त नाई ना, एकदम जौन बात बतावत ही, एकदम हम व्यापारी, मतलब एकदम खर सौदा करित, ई मिनिन मिनिन मेहरारून खान बतलाए वाला ना करित, जौन रहत एकदम स्पष्ट रहत है। हम कहत ही, हाँ। एक देते हैं, वो दोनों दे दे ही लगते। अरे नाही यार, बताओ तो आप खूंटा खाली कइ दे। अरे यार, खूंटा का अच्छा दाम देबे यार, एक है तीनों के। अबे यार, आए बाटे जात यहाँ सब लदान पे चली जइहैं। पागल हा, तनिक आराम से बोला, मेहरारू जान जाए तो मारे गिराए के हमका। चल, इही बतावा कितना देबे तू? कितना देब, उसमें जो ना ते 15,000 ले ले। हाँ, कमजोरी ना, कोनो छेड़ी बोकड़ी ना बेचत है भैया, 15,000 ले ले। भैंस या आ रहन जौन आटे, हुआँ के, का कहत हैं, किशुनगंज के व्यापारी। हाँ। 60,000 दाम चढ़ाए यहाँ, ना दे। तोहका देखो। होते ना। अरे, तो हमका सब दिन तोहरे बाप लइ जात रहे, अब तू लइ जा। हाँ। ठीक है, तोहका बोलाए नहीं तो जौन आटे हम देख तो दे दी जौन आटे का, नहीं का। हाँ, तो बताओ कितना लेबे? देखा, चला ठीक है, हमार तो है जौन आटे, हम, तो है का, हम माँ तोहरे बाप से बहुत दिन से जमत रही, उन्हीं हमार सौदा लइ जात रहे, 55,000 के देब। 55,000 के तो यार माल नाहीं, नाहीं। आय भैया, कोरावत यह यार भाई, बतावत है ऐसन, अपना जौन आटे 55,000 ना देम करत यह, दूसरे के तू बेचत है जौन आटे 70-80 हजार के बेचबे, हमका ना सिखावा। मरकही वह लागत है। मरकही नाहीं ना, अनजान मनई देखत तो ऐसन भड़कत है। अरे भैया भाई, सोहराए दी, एकदम खड़ी होइ जाए। चलो ठीक है, कोनो बात ना है ना, तोहार ना हमार। हाँ। 50 के देत हुआ तो लइ जाई तुरंत। नगद पैसा ले। ओमा कंजूसई नाहीं ना कोनो। अरे यार भैया, का हमहिन मिली दबाव बिना यार, तोहका सबका, तोहरा बाप और हाँ कहाँ देख ले भैया, सब दिन के जौन हमार तो है बात व्यवहार है, तो ये जान ले भाई, वो 35 के सामान 30 में लइ जात रहे। चला तू ऐसे निकरे, चला लावत दे, 50 ही दे। मतलब देखा, 50 आ गिन ले। अरे काव गिनी, हम रुपया हाथे पे धइ दे, तौल के बताइ दी कितना है। चला ठीक है, फिर ऐसे ही बान्ही रहता, हमार गाड़ी है, लदवा दे, ठीक? अरे ठीक है, चला ठीक है, हम तो कहत ही बिहान दुपहरिया उपहरिया में आया, ठीक है? हाँ, चला ठीक है, दोपहर हमहू चला ऊपर साथ में। हाँ, ठीक है। ठीक है। हाँ। अब तो बच्चा कोनो तिकड़म लगावे परे, काम फिट है, गरम बा लोहा, हथौड़ा मार दे। बुलेट तो ना खरीदे देब भैया तोहका। यही महाराज तनी के चुन के खास कई के घींच के बीमारी लाया मालिक। हाँ मालिक, एकदम बराबर से घींचा, बिटिया के ढील पर से पूरा खाली करे। कहत ही भैया, आराम होइ जाए हो, रखा। कहत ही बाबा? हाँ। है ना, ले। 50,000 पूरा बाटे। तब तो फिर जान लो, आज से आज तुरंत ही काम चालू कर देता ही। हाँ बाबा, ये जान ले, अगर बुलेट आई जाए, जान ले हमारे मोछ और तोहार नाम डूब जाए। बुलेट न आई पाए यार। हाँ बाबा। हमारा बात के जान ले, एकदम पक्का समझ्या। बिल्कुल। जवन चीज हम हारी थे, ओका करे बगैर छोड़ी तो ना है। अरे बाबा, तबे तो हम आपके लगाए। ये जान ले, जब से सुने है कि बुलेट लावत है ना, हाँ, हाँ। ये जान ले, हमरे पेटे पानी ना पचत है। तो ये काम करा, हाजमोला गोली खा लो। अरे बाबा, उस तरह ना यार, हमार की मतलब कि बाबा कुछ करबो ना करत। हाँ। तनिक अंदाजा तो ई बुलेटवा ले कहाँ जाता है? ये कमीना अंदाजा है। हाँ, इतनी रुपया करे कहाँ से आवत है? दोहाई होंडा। भगत, भगत, भगत। अरे यार, हम पहले अपने देवी देवता के लाओ कि भगत के लाओ? अच्छा, अच्छा। बीच में बोली देबे तो ब्याधा होई। बोलबे ना बाबा, बिल्कुल चेक करा। दोहाई होंडा वीर बाबा मालिक घास कई के तनी के, भगत तरक्की पे, है तरक्की पे हुआ है, ओकरे पास कहीं सब कुछ पैसा लगता है। अबे बाबा बुलेट ले जाता है। बाबा खेल कह देते बीचों में कि वो जौन आटे ठेलो खरीदे का औकात ना रहा। हाँ बच्चा, तुरंते कह देब, लेकिन हियाँ जाब हम जाई आपस सामग्री इकट्ठा करी तब ना। हाँ, हाँ बाबा, हमका जान ला संझा तक फिर अउबे तोहरे लगे। हाँ, मिला हमारे स्थान ही है, आहो। मोटाई छोड़ दे है, इतनी सेम फ्री बाटे। का हो भगत, बुलेट ले आधा यार पैदल चलता है, तू कहाँ गए तहाँ बुलेटिया? कौन बुलेट? अरे जौन ले गया रहा कल। बैक सारे नहीं के, घर मेहरारू दवाई क्या? का भरा तोर मेहरारू को? अरे थोड़ा तबीयत खराब रही। अरे बहाना ना बनवा गुरु, हम जानत ही पैसा कौड़ी है ना, उहे निहाला चला गया बुलेट खरीदे। ना सारे नहीं के बुलेट उलेट हम ना खरीदे करे, बताओ तो करे मेडिकल में दवाई ले चार खुराक, तो कह के नशा चढ़ गया बुलेट ले। अरे यार, तुम तो बता रहे हमसे। अबे वो मजाक के है तोसी। कहो तू मजाक करे है? और का? का करब हम बुलेट लेके? अरे राम रे, हम तो सोचे यार बुलेट लेता। ओ, कल चली बाबा के लगे तो। हाँ? ये बाबा गायब हो गया है। पता ना कहाँ चला गया, कहाँ हेरी इनका हम। भैंसिया का होइ गया? अरे हम भैंसिया ठेका ली नहीं, हमका और कोनो काम धंधा ना है ना, केवल ता भैंसिया बैठ के रखावत रही। कोई डाले के रहे, हमका देखा ना, ना तुरानी नहीं है, ना कहूँ गई नहीं है, भैंसिया का होइ गया फिर? अरे हमका का पता, जैसे हम घर बैठा ही भैंसिया के रखावत, तोका रखावत, बैठा यही घर में। तू इन बेचे बेचे कहत रहो बे, तू इन बेन डाले हो गया। अरे हम बेचे ना, ना तू हमका देखू बेचत। अरे कहा तो रहे हा? अरे कई दिन तो जान ले बेन दिन। ता कौन विश्वास बेचिन दे हो बे? हाँ, बेन दिन है, जा, जोन करे खो कई। क्यों रे? बेन दिन है। भैंसे बेचे पैसो का करे? पैसो लगे बाबा का है। कौन बाबा का? अरे जेकरे लगा हम कह रहे कि जो ना बाबा रोक दे कि हमार पड़ोसी बुलेट ना ले पावे। जा पैसा लेके आवे तबे घरे में रहाए देब। अब पैसा कौड़ी ना मिले, गए बाबा के लगे, बाबा भाग गा, और पड़ोसी बुलेटो ना लेके आए। ये आते दूसरे खातिर गड्ढा खोदत है, वही गड्ढा में खुदे गिरत है। अब ढेर के दिमाग ना खराब करा, हम बता देत ही। का ढेर के दिमाग ना खराब करी? बतावे ला सारे, 50,000 रुपये चली गए, हमार भैंसी चली गए, और साला बुलेटो ना ली। का बताई राम हम। हम कुछ ना है कि तो हमका पैसा चाहे नहीं, हमार भैंस वापस लाइके द्या। हम कुछ न लेब, हम घरे छोड़ के चला जाते रहा आप ही। हाँ, जा, चला जा।